इतना तो मनबढ़ पतोह केहू के हई नाई। अब कै गई हैं बजारे, अबहीं लौट नाई पाई। हमहू घटा बढ़ा रोज ले आई थे कुछ ना कुछ। बेटउआ बम्बई से पठवा था, तबो इनका कान का घटा रहा था हरदम। हर तीसरे महीना शॉपिंग करे करने चाही। 1 रुपया नाई हमसे मांगी साहब की, कहाँ इधरे रही पैसा। बस तो जात रही तो कहत रही, "मम्मी पैसा दे दियो, हमें ये सामान खरीदे का है।" अब की ना बताई है कि का खरीदे का, ना पैसा मांगी है। ये बात तो नाई समझ में हमरे आवत है कि कहाँ पाई पैसवा। कितना ये खरीदत है कि अबहीं नाई लौट पाई है। अभी कलिया गाँव में बिसतिया आए रहा, कुल लई दियन है। क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक कुल खरीदे है। कौन चीज की कमी पड़ गए रहा, इतना झटकम गई है बजारे आज। ई बात तो हमें पता लगावे के पड़ी, कौन चालाकी चलत ही हमसे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आओ, आओ ललका बहिनी, आओ, यहाँ है घरम। का बड़की जिज्जी, घर में बैठी रहत हिउ? नाई कहत हिउ कि चली टोलो मोहल्लो का हाल चाल ले आई। कौन कही हमरन गति अकेले है, छुट्टी नाई पावत हिउ। पतुआ होई गई तोहरे खाना पानी बनावे खरती। का कही ललका, अकेले ठीक रहा लेकिन पतुआ नाई ठीक। अरे बड़की जिज्जी, अकेले का ठीक रहत है, जौन करो तौन अकेले करो, और दुई जनी रहो तो एक काम हो कहीं, एक काम हो कहीं, ओराई जात है जल्दी से। और कहाँ है दुलहिन, घर में सूती है? अरे ललका, काव कही, दुलहिन हुए कि काव हुए, सुबेरे में गई है बजारे, का जानी काव घटा रहा खरीदे गई है, लौटी नाई अबहीं, आजुन होई गए। अहि रे मैया, काव घटा रहा उन्ने बजारे गई है अकेले दादा। मने कहे होती तो बड़की जिज्जी तू ही ना खरीद लाए होती हो। अरे ललका बहिनी, काव नाई खरीद के हम लाई था, जौन कहा थी जौन खरीद के ला दिए था, गाँव में बिसाती आवत है खरीद दिए था, अभी कल ही खरीदन है आ रहा बिसतिया। सबके पतोहिया गतिन मनबढ़ तोरो पतोहिया होई गई है। नाई ललका, अभी तक तो हम ही कुल चीज खरीद खरीद ला दियत रहन। अब की कान कैसे आज नाई कुछ बताइस कि काव खरीदे का, ना पैसा हमसे मांगिस है। अरे ललका जिज्जी, तुम पहुँची हुई। अरे दखिनहा भाई उते हैं। अरे बड़की जिज्जी कान का घर ही बैठी रहती, नाई कहती कि जाई टहरी आइन सबके घर कोरिया। अरे दखिनहा बहिनी, ये कहबे करबू। काव कहे थे बड़की जिज्जी, अकेले तो है नाई कि कमे बूत नाई बरुआए पावत ही, पतोहियो आवे जाए लागो, तुम्हें कौन चिंता है? अब ये तो हमार चिंता बढ़ा है दखिनहा। काहे बड़की जिज्जी, पतोहिया खाना ना नाई बनावत का? काव कही बहिनी, कहे के नाई चाही, अपने ही घर के बेइज्जती हुआ था। अरे बड़की जिज्जी, कहाँ है दुलहिन, घर में सूती तो नाई है? नाई सुने दादा, कहाँ एनहु सब आए कहीं हमार बुराई करत ही। अरे नाही दखिनहा, हो गई है बजारे दादा, सुबेरे में कहत बजारे गई है, अबहीं लौटी नाई, कान का खरीदत ही। अरे भागो बहिनी, का सुबेरे से खरीदत ही, अबहीं तक लौट नाई पाई। अरे तो बड़की जिज्जी तो गलतिया है, जब पठाई दिए थी पैसा कौड़ी दे के, तो अपने मन के खरीदबे करी है। अरे भागो दखिनहा बहिनी, 1 रुपया नाई दिया, एक चवन्नी हम मंगबे नाई की हिसाब की हमसे एको रुपया। अब तुमसे का मांगे बड़की जिज्जी, जब खुद पैसा बम्बई से मंगावत ही अपने खाता में, तब तुमसे का मांगे? कल हमरे कलुआ लगाए रहा फोन, वही कुल तो इकट्ठे रहत हैं गाँव के लड़िकवे। तो कलुआ कहत रहा कि पैसा डालिन है भाभी के खतवा महिया, अब बड़की अम्मा के खाता में नाई डालत है। अरे नाई दखिनहा, ओकरे खाता कहाँ बाटे, अबे खतवा नाई खोलाए हैं। का जानी बड़की जिज्जी, तो कलुआ हमसे ये कहत रहा, तो हम कहन उनके मेहरारू हो छोड़त है तो कौन तोका चिंता है। हाँ बड़की जिज्जी, तब्बे तो तुमसे पैसा मांगिस नाई है। अरे ललका दखिनहा, जब खतवे नाई भी खोलवाए हैं ओकर, तो केकरे खाता में पैसा आई जाई? अरे बड़की जिज्जी, आजकल के मेहरारू बहुत होशियार हैं, जानो। हमरे दुई जनी तो आवते हैं तोरे घरा, और की आवत है ज्यादा है शायद, और की आवत है, तोरे दुई जनी बराबर आवत हियो। नाही बड़की जिज्जी, ऐसन तो होए नाही सकत है, और केहू आवत है तोहरे घरे? अरे बड़की जिज्जी, चटकिलिया का बिटियावा, उ बराबर आवत ही तोहरे घरे, पतोहे के लगे तोहरे। हाँ ललका, तू सही कहो, उ तो बराबर आवत ही, कबो कही एका बताई दियो, कबो कही ओका बताई दियो, सीखे उखे कुल चीज आवत ही है। तब बड़की जिज्जी, उ पढ़े वढ़े जात ही, स्कूले का खाता खोलाई, हो सकत है वही से मिली हुआ पतुआ तोहार, वही के खाता में पैसा आवत हो, जाके निकारत हुए। तब्बे तुमसे नाई पैसा मांगी है, ना बताई है कि का सामान आने जाइत है। सही कहू ललका दखिनहा, ई बात तो ठीक कहू तोहरे सब जनी। आवे दियो तो उनसे पूछी कि कहाँ गए रहू और काव काव लइके आयु है। अब झिनकू के लगे फोन लगाई तब बताई उन्हें। अरे बड़की जिज्जी बताओ, पतोहिया तो तोहार ना हो लेकिन बेटवा तो तोहरे हुए। तोहरे बेटवा के तो ना ऐसन करे के चाही ना कि चोरी चोरी मेहरारू का पैसा दिया जैसे। और बड़की जिज्जी, कलिया हमरे कलुआ देखिस तब जान पाइस, और पता नहीं कितना दाई पैसा दीन हुई है। मने बताओ, कुल लड़के गाँव का कहत है, सबसे ढेर झिनकुए कमात है। तब का ललका दखिनहा, थोड़े ना झिनकू हमरे कमात है, मने कहाँ से खर्चा पानी चलत है, खेती बाड़ी का काम को कहाँ से हुआ था? हाँ भतार काटो बिटिया, आज तब उनका बताई हम। और बड़की जिज्जी, इहो ध्यान दियो कि अकेले गए रही कि केहू के संघरी आवत ही। हाँ बड़की जिज्जी, एका तो ध्यान दियो कि केकरे संघरी गए रही और केकरे संघरी आवत ही। अकेले तो नाई जइहें, कहियो गए नाई ही कहूँ। बताओ ले दादा, कामचोर इतना है, एको काम करे के ना कहो। और इतना चालाकी की पैसा खरती हमसे। अबे घर दुआर वैसे परा प्लास्टर वलस्तर करावे खरती, आज ऐसे पैसा इनके हाथे में आवे लाग, तो अब का होई? जौन बने के रहा, जौन बने भाई, खाए उड़ावे। मोटका यस रहा कि कुल किहे रही। अरे बड़की जिज्जी, आजकल के पतुआ केहू नाई करे चाहत ही। सबके पतुआ ये रहती, मेर मेर का खाई और घूमी।